बरसत बा, हम ना आउब। बेकार लड़का है। जवन काम होई, चला आवा, बरसत बाटइ। कितना पढ़े है जवन इतना? 5 तक पढ़े ही। भगई, जा लकड़ी बिन लाव ना, संझा खाना उना बने ना। इतना बरसत है, हम जाब अब ना लकड़ी बिने। खाया संझवा फिर। आ एक जने परदेस गएन, भगवती गाँव, घर के परेशानी देख के गएन, अबे तक उनके पैसा ही नहीं आए। सब ओकरा हमरे ऊपर छोड़ देन। हम जाब अब ना बरसत है लकड़ी उकड़ी लावे। तो चला फिर उपवास करया। संझवा के? हाँ। कैसे बनाबू बिन संझवा खनवा? हाँ, तो यही बरत कहत ही जा बिन लावा बेटवा, तो कहत हम जाबे न करब। संझवा की खाना वाना चला, उपवास होई संझा की। हाँ? जब तक पैसा न भेजिए। तोहार बाप कमाए गए न, अबे तक मनी ऑर्डर अउबे न किहस, कहन बस जात ही एक महीना में जब पूर होइ जाए भेज देब। हाँ, तो अबे कहाँ एक महीना पूर भा? पूर होइ जाए बिहान। बिहान पूर होइ ना, बिहान रुका फोन करी थी, कैसे न भेजिए पैसा? चला ठीक है, देखा। फिर चला आज उपवास रहा, फिर खाना मांगे जिन। हाँ, ठीक बा। आरी बगल न जाया मांगे। आरी बगल तो मांगिन सकी थी। खाने का आरी बगल ताना खातिन जाबा मांगे। यहाँ कुल तो मांगिन सकी थी। नाही केहू खिए ना, खानवा ही नाही खाए के बा। उपवास हम ना होइ पाउब फिर। तो फिर तू ही चला जा कमाए। तो फिर तू, तोहका के पैसवा भेजे फिर? अरे जब कमाबे तो पैसवा भेजबे, हमरे लगे आए। तो फिर अबे कहाँ गए नहीं हम कमाए? जा फिर कमाए। एक जने कहाँ पे तीरथ है, हम पढ़ ले तब जाब कमाए। पढ़ लेबे तब जाबे? हाँ, अबे 5-6 में पढ़त ही, अब वहीं चला जाई कमाए। चला अब हम फिर। सेठवा मार के भगाऊ दी, तब का करब? अगा हाँ, जेने तीरे बे तीरे, तो हमें पैसा वैसा लगबे ना कि इसका कैसे होई। के लगे फोन करी थी, देखी थी। चला ठीक। लकड़ी उकड़ी खरीदे का है, पैसा भेजा 10,000। हाँ? का बा? अरे हियाँ, हियाँ यार, बरसत बा ई। जगदीश वर्मा घरा? हाँ, ये अटे घरा उनके, जगदीश वर्मा की। बरसत बा, बरसत बा, हम ना आउब। बेकार लड़किया है। जवन काम होई, चला आवा, बरसत बाटइ। कितना पढ़े है जवन इतना? 5 तक पढ़े ही।